मतलब बीन के रखी हम और तू हमार महुआ चोरउबा? अरे यार, हम बीन के रखे है यार, भाई बीन के निमके है। हमार बोरा मच के लाएस? अब हम्मै का पता? चोरी ऊपर सीना जोरी। अब हाँ ना, एका जान लिया। हमार महुआ है भैया, हम भाई बीन के रखे कुल बोरा में। हमारा दाई कहत है दिमाग ना खराब करा। हाँ, वह चोराई तू ही लाया है ना? नाहीं, हम ना लइया है, पता नाहीं के लइया, हमें का पता, हम अपन बीनत है यार। बीनत है। देबा कि आज? हम कहत है तोर झाड़ देब। अब हमार तो मुंह फाट फूट गया तोहार। ये देखा, मुंह फोड़ देबे तै। और का? जयराम बाबू साहब। देखा भी नहीं भैया, मुंह सु फूटत हो। हे भैया, हम महुआ बीनत रहे, कहतन हमार महुआ है। बाबू साहब सही बतावत है, हम बीन कोई रखे रहे, कहे जौन बाटे हरिये झलिये कोर बीन ले, ई हमार बोरा चोराइ ले बाबू साहब। हाँ। ई बतावा। हाँ। कि तोहरे बाप का है कि तोहरे बाप का है? हमरे बाप का है। बाबू साहब, हमार है, मेरे दादा कहे रहन है। हमरे बाप कह रहन कि जाए महुआ बीन लिए, तोहरे हमरे पेड़वा है। हम आप कह दे। अच्छा, कुल मिलाए जुलाए छोड़ भैवा, तै थोड़ मोट टाट है, और ई थोड़ बा कमजोर। तो हम तोसे पूछत ही कि तोहरे दादा कहे रहन पेड़वा तोहार है। हाँ। अब इनके बाबू कहे रहन। हाँ। तो ऐसन बा कि भैवा थोड़ मोट टाट तुही है। हाँ। कि तोहरे बाबू। अरे बाबू! अरे बाबू! अरे बाबू! तोहरे बाबू बपंसिया, यहाँ, यहाँ, यहाँ। भैया, हमें पता ना आ जाए। मोर बाबू चोट बहुत पिरात हो। तोहरे बाबू बपंसी रही। बताए दिहन का कहिया महुआ पेड़ हमार ससुर कही, या का कहिया बाटे हमसे महुआ ना पावत है, तुसे सारे आपस में लइ जाए बीन के का कहिया बाटे महुआ।